देखना है पकौड़िया तिनकी कुरकुरे छानियो। अरे हाँ अम्मा, कुरकुरे छानत है। अरे तब लौतू ना, दुइ चार पकौड़े गरम गरम खाई। का जुड़ा जाई तब देबू? इनके बुढ़ंचो के तो और दलिद्दरपन पड़ा रहा था। दे दे ललका जिज्जी, दे दे बूढ़ा पकौड़िया, बैठ के खाए। रुक जा अम्मा, लावत है, रह जा। हले अम्मा। खाए ले अम्मा, खाए ले, घर में बाय बहिने। हम कहन कि देखना है पकौड़िया छानतिया, गुलगुलवा छान उठबा, दोनों इकट्ठे दी तुमका। का रे देखना है कि बहिन बनाए नहीं भए? बस जीजी बस, बन भया, ये कुल छान भन, बस ये पकौड़िया एक घान रह गया बाटे, ये छाने बा। का रे देखना है, इतना कम पकौड़ी छाने है, मने एक प्लेट पकौड़ी बा, और आधे किलो नमकीन हुई, और गुलगुला 2 किलो हुई, और काला जामुन 2 किलो हुई है, और भजियो एक प्लेट छाने है, मने ई तो खाली हमरा ही भर के बाई, तो तुन्हन का खाबे? अरे जा बड़की जिज्जी, मने इतना आइटम बनाए है, तू कुल अकेले खाए लेबू? का रे देखना ही, जात है सऊदिया, का जाने कितना दिन लाग जाए जात जात। तो रहिया भर हम का खाबे, उपासे जाबे वैसे? अरे जिज्जी, हम तो सुने हैं कि जहाजिया में कुल खाना पानी मिलत है। अरे जाना तू देखना भतार काटो कि हम बाहर खाना नहीं खाए तो होटल सोटल के। हम अपने घर से बनवा के लेके जाब, उहे खाब, हम रहे वही नहीं खाब अब। जितना आइटम बनाए हो देखना ही कुल डिब्बा में भर भर और बोरिया में पैक कर दो, एक्को ठी बचायो ना। तोहरे सबके तो ही रहे बा, अब्बा अपन हिस्सा, बूढ़ा के हिस्सा बनाए लियो फिर से। अरे देखना है, जल्दी जल्दी छान, नहीं तब देर हो जाई। ला ललकी, एक बार खा ली दबाई के, तब फिर भी लागे निकली। वही कोठरिया में माटा माई के रखे न बिनो जा ले आओ। दो चार लोटा पी ली, पेटम तरी बना रही। हाँ बहिनी, गर्मी मौसम बा, लू पू लाग जाए तो वो जहमत रही। अरे बहिनी, अबे ना समझत गए तोहरे सब कितनी तैयारी होत बा। अरे बहिनी, बनवारी हमार टिकट कटा दे हैं सऊदिया का, तो जात है सऊदिया। हाँ बहिनी, यही नाते कहत है कि पाँच छह लोटा दही वही पिए रहब ना तो कुछ तरी रही। देखत है बहिनी, इतना जो लूह बहत बाटे, भुइयां इतना लूह लागत है, जहाजिया बैठे तो और लूह लागी। हाँ बहिनी, जहाजिया तो और ऊपर उड़ाता, वहाँ तो और लूह लाग जाई। ना तो लूह लाग जाई, अपने बनवारी के लगा पहुँचत पहुँचत कालरा पकड़ ली। ला परस दे ललकी, का लखत है? हाँ हाँ जीजी, परसत है। अब अम्मा देखो, अब घर दुआर दीपावली बाद आइब, जब धान पीटे लायक हो जाई। का कही अम्मा, जाए तो मन नाई कहत बाटे, लेकिन टिकटवा कटा दे हैं, अब तो जाही के पड़ी। हम तो चलन परदेस, हम परदेसी होई गया। छूटे अपन देश, हम परदेसी होई गया। अरे हम तो चले परदेस, हम परदेसी होई गया। छूटल अपन देश, हम परदेसी होई गया। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे सबके छोड़ के ना जाए। हाँ, चली जा तू जिज्जी, हमरे सबके छोड़ के, बहुत मोह लागी तोहार। हाँ बड़की जिज्जी, रह दे, ना जाए। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, हाँ जाना नहीं। हाँ बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। हर पल याद हमें तोहर तड़फाएगी, आरी बगल के खबर नहीं मिल पाएगी। हर पल हमें याद तोहर तड़फाएगी, आरी बगल के खबर नहीं मिल पाएगी। कोहड़ा लौकी सरपुतिया के सीजन बा, हाँ सीजन बा। तोहरे बिना ना चोरी जिज्जी संभव बा। कोहड़ा लौकी सरपुतिया के सीजन बा, तोहरे बिना ना चोरी जिज्जी संभव बा। हे जिज्जी बात माना, घर से न जाना, कैंसिल कर दा टिकट, घर पे रहना। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, जाना नहीं, हमें छोड़ के, हमें छोड़ के। अरे हमार ललका देखना बहिनी, का करी, हमहू नाहीं जाबे तोहरे सबके छोड़ के, लेकिन बनवारी मनते नाहीं हन, टिकट कटाए हन, कहत नाहीं तो चली आवा तो चली आवा। कलियो हम फोन करे रहन कि हम नाहीं आए, तो कहत हन टिकट उकट कटाए है, पैसा खर्च भय बाटे, रूम सूम खरीद ले है, कुल पैसा पानी में चल जाई। लेकिन चिंता ना करा ललका देखना ही, हम जल्दी लौट के आइब। तोहरे सबके ताई सऊदिया से बढ़िया बढ़िया सामान खरीद के लेके आइब। फुरे बड़की जिज्जी, राम दे बड़की जिज्जी, खूब सामान खरीद के लेके आइब हमरे सबके ताई। हाँ हाँ रे ललकी देखना ही, हम फोन करब तोहरे सब बताओ कि का का लायक बाटे और का का चाहिए, हम कुल ले आइब। अरे का भे बड़की जिज्जी? अरे देखना ही, सुक्का भैया कह रहन कि 9 बजे हवाई अड्डा पहुँचे के बाटे। और हम तो अबहिन ही बैठी है, कहूँ हमार हवाई जहाजवा ना छूट जाए। हाँ जिज्जी, चला तू जल्दी से, देर ना हो पावा, हमरा सब कुछ सामान लेके आवत है। गोड़ लागी सासू अम्मा। जिए जागा अमर रहा, दूध पूत से बनी रहा। बाएं गोड़े से लंगड़ रहो हमार मोटको। अरे अम्मा, ये कौन आशीर्वाद देत हो, आय? अरे मोटकी, कहे के मतलब कि हाथे गोड़े से चंगी रहा। अच्छा अच्छा अम्मा, हमें तो कुछ दूसरा सुनाना है। अच्छा अम्मा, अब हम जात है, पहुँचब तब पैसा वैसा भी आगे भेजवाइबे। सुक्के भैया से हम कह दे है कि जाओ साथे दवाई ववाई ले अच्छा ठीक बा, हम ले अइबे, तू जा मोटकी जा। अच्छा हे बैगवा धइ दे यहाँ तो ना, ना जो घरे। देख जा, जे खड़ी बाटे, अब बैठ के चली जाब हम। अरे बड़की जिज्जी, ऐसे कैसे तोहे छोड़ के हमरा सब चली जाई? अरे जिज्जी, चला बैगिया ओगिया धइ दिया, सीटिया छिका दी तोहे ताई। नाहीं तो बैठे ना पाइबू, भीड़ होई तो। ज्यादा मने देखात नाहीं है निया जहाजिया पे। चला तुहका बैठा दी हमरे सब। तौने सीटिया छका ले, दूसर केउ ना बैठा पावे। अरे जा ललका देखनाई, ई ट्रेन थोड़ी ना कि जगह छकइबू, ई हवाई जहाज हो, या एक एक सीट सबके बुक रहत है। केहू सीट पे बैठत नाही। बनवारी फोनवा करे रहेन त बतावत है ने। अच्छा जा बैग दे दे तनन, जा घरे, बूढ़ा हेरत होइहैं वहाँ। अरे जिज्जी, हमरे सबके छोड़ के चली जाते हो, तोहे मोह नाहीं लागत बाटे? अरे नाही देखनाही, हमहू बहुत मोहाइत है तोहन के, लेकिन अब का करबे करी, टिकटवा बा तो जाए परबे करी। रहे दो जिज्जी, हमरे सबके लेके चला, हमरे सब यहाँ रहब हम नाहीं अकेले। अरे ललकी, यक्का मनई के टिकट बा तो कैसे तोहन के लेके चली रे? हम ना जानत बड़की जिज्जी, हम कुल ना जानत। हाँ, अरे बड़की जिज्जी, सीटिया ना मिली तो हमरे सब लटक लटक चली जाब। अरे देखनाही, हवाई जहाज में केउ लटक के जात है? काहे ना जा पाएब? जब बसन सब लटक लटक चला जाता तो हवाई जहाज में ना जा पाएब? ओमे तो दुई पखना बनो रहत है बढ़िया पकड़े लायक। हाँ जिज्जी, दुई पखना रहत है, दुनो मिला पकड़ के लटक जाब। अरे ये मोरी मैया, पगलाई गए है, तहन बौराई गए है का? जा घरे दुनो जनी, अब की बनवारी से कह के तीन टिकट बुक करा ले, तो ही लगे चलियो। ना जिज्जी, हम मारब नाई, हम यहीं लागे चलब। हाँ बड़की जिज्जी, वादे काम वादे रहत है। हे जिज्जी, चला जवन सीटिया मिला बा, पहे बैगिया ओगिया धइ देवा जाई और हमरे तीनों जनी ऊपरा बैठ जावा जाई। राम जाने बड़की जिज्जी, गजब के आइडिया बाटे, बहुत जबरदस्त आइडिया बाटे, बहुत मस्त आइडिया देहे बाटे देखनाही। अरे जिज्जी, अब ज्यादा सोचे विचारो ना, आवा चली बैठ ली जल्दी से। का रे ललकी देखनाही, तोहनो हमरे संगरिया भाग चलबे तो बूढ़ा अकेले का करिहैं, आय? अरे बड़की जिज्जी, तू चिंता ना करा, हम फोन कइ देबे, हमार बहिनिया चली आई, अम्मा के बनाइ खियाई। अच्छा तब चला दुनो जनी, जब नाहीं मनबू तो। अरे बड़की जिज्जी, यस नीक लागत बा कि जैसे लागत बा स्वर्ग में पहुँच गए न। भल कहू ललका जिज्जी, बदरा उदरा बहुत उड़त बाटे। आखिर में मानू नाहीं तोहरे दुनो जनी, चली आऊ हमरे पीछे पीछे। सात समुंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई, सात समुंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई। ललकी देखनाही बूढ़ा के चोरी चोरी आ गयू। सात समुंदर पार मैं जिज्जी के पीछे पीछे आ गई। हेरत होइहैं बूढ़ा, बूढ़ा के चूतिया बनाई के आई गयू। सात समुंदर पार जिज्जी तोहरे पीछे पीछे आ गए ने। अरे हो देख देखनाही, भुइयां में के मनइवा जैसे चूटी देखात हैं चूटी। अरे ललकनो भतार काटो, ज्यादा ताका झाकी ना करा, हाँ, ना तो लुढ़क जाबू ना तो चटनी बन जाबू चटनी, इतना ऊपर से जब गिरबू। अरे हो देखा बड़की जिज्जी, हो देखा, हमरे नैहरवा के राइस मिलिया देखात बाटे। अरे मोरी मैया, वाह देखा बड़की जिज्जी, वाह चिमनिया देखात बाटे, वाह चिमनिया देखात बाटे। देखनहा भतार काटा, तू झाके लागू, अरे गिर जाबू ना तो चिमना बन जाबू, हाँ, जौन चिमनवा देखात बाटे। अच्छा बड़की जिज्जी, अब गुस्सा ना हुआ। अरे ललका जिज्जी, बूढ़ा कहूँ अपने सबके गउँवा भर में हेरत ना हुए। अरे देखनाही, हेरत होइहैं। हो देखा फोनो आइ गए, पता नहीं का जनी केकर। ए सुखे भैया फोनो आइ गए। का तो ललकी देख का करे हैं। Hello, hello. अहि रे मोरी मैया। का हो रे ललकी? अहि रे मोरी मैया, अहि रे बप्पा, ई तो गजब होइ गवा। अरे ललका जिज्जी, कौन गजब होइ गवा? अरे बड़की जिज्जी, बूढ़ा हुआँ हेरत हई हमरे दुनो मिला का है, और गए हैं थाने में रपट लिखवावे कि हमार ललकी देखनाही पतोहिया किडनैप होइ गई। हाँ? हाँ भैया बाबू लोग, हमारे प्रिय दर्शकों, अगर वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दिया और चैनल पर नया नया हो तो चैनल झट से सब्सक्राइब कर लो। ऐसे ही रोज नीक नीक मस्त मस्त वीडियो आप सबके पास पहुँच जावा करी।